एक बात पूछी, आ बुरा जिन मान्या, आ कहा तही यार, ई कहाँ से ठेला तहा यार इतनी रुपया, आ सारे के, आ हियाँ दिन रात मेहनत करे के बाद इतना ना बटोर पावत ही यार, हम कहाँ से ठेला तहा भाई? आ देखा तहा, आ जौन घर बनवाए हा यार, आ एकदम सार हवेली है। कहो बनवारी भैया, आ कहा तही यार, बहुत दिन होइ गया है यार, आ पूड़ी खाए न्योता आए सारे के बहुत दिन होइ गया है, आ कौनो सारे न्योता ही ना करता है, आ कहाँ खावा चला जाए यार, आ बहुत दिन होइ गया है भाई। आ कहा तो ठीक है रे सुखवा, आ लेकिन केकरे खिया चलबे? आ सारे केकरे खिया जाए के खाए लगबे कि लावा हमका न्योता खियावा, आ केकरे खिया जाए के कहबे? हम, सबर करा, एक आध दुइ महीना बाद केहू खिया शायद, तो चल के खावा जाए कोहड़ा के सब्जी पूड़ी, सारे के दबाए के खावा जाए कि, हम, सबर करे रहा। यार, कतहूँ सारे के न्योता ओता अउते ना है, तो कहाँ तोहका लिया के चली? कहाँ बियाहे के पूड़ी लिया चली खियावे? अरे हे बनवारी भैया, अरे बनवारी भैया हो, आ कहा तही अपने गाँव के जौन है वो चंपालाल, चंपालाल, वो अपन सबके न्योता काट लीन हा। अरे एक जगह न्योता रहन आज, आ न्योता काट लेहन आपन सहाय, आ हमार सबके काट लीन हा। हम, तोहरे ग्रुप में जे जे रहन, आ सबके न्योता काट लीन हा। हमार तहाय, सुखवा के, यादव के, पुत्तीलाल, छेदी काका, आ सबके न्योता काट लीन हा भैया। अरे राम हो, वाह देखा, वाह देखा, एक जगह पूड़ी मिलबो भाई तो उहो कट गया। आ न्योता सारे काट लेहन हमार बनवारी पाड़े का। आ हाल, अरे राम हो, हाल, अरे मनावत रहे कतहूँ से आवे, आए तो सारे काट लेहन गाँव वाले। अरे राम हो। यार भैया यार, हमरे गाँव वाले साले हमसे बहुत जरत हैं। आ सारे हमका देखत हैं तो जैसे लाल लाल टमाटर हुई जात हैं। आ सारे इतना जरत हैं। आ सारे के एक जगह साई पूरी, आ उहो काट लेहन हमार। आ ई सार चंपू ललवा सार कब सुधरे? आ ये का सुखवा एक आध दिन बोरम भर के लाओ। आ सारे का पीटी जैसे नूने का बोरा, आ खटी खट, खटी खट, आ ससारी छोड़ दे। अरे भैया, कहते जाई सारे का अबहिने पकड़ लाइत, ई सार मारे है एकदम, पूरी काट के बहा देता है। अब जहाँ से न्योता होता है, हुआँ सार काट जावता है। अब सारे का आज पूरी खाए के मन भा, न्योता खाए के मन भा, आ तो सार काटे बैठा है। अब भैया बिना न्योता के चला जाए का? लेकिन यार भैया बहुत बेइज्जती हुई है, आ जितने के पूरी ना है, उतने के नाक कट गए। यार भैया हम तो कहत ही, आ केहू के भेज के पूरिया मंगाई लेता, खावा जात यार। आ भैया यार बहुत लगौता कौनो जुगाड़ यार, आ बहुत मन कहता है आज पूरी खाए के। अरे मियाँ, केका पकड़े के बात करता है भैया? अब बनवारी, आ केका पकड़े के बात करता है भैया? केका छिदा के लावत है? हा, हा। हाँ, के हो? आ, के आई बोलता है? आ, सुखवा देख केहू आया है का? आ, सुनत है का सारे कौनो बतिया? आ, देख कौना, कौना तोहरे पिछवा ई खड़ा है, देखात ना है। आ, सारे के चश्मा ला ना लगाए ही यार, देखात ना है साफ। आ, के आ भैया तई अगवा आवा यार, आ, खड़ा है पीछे, आ, तई के आगे आवा। आ, देखी के आ, यार, सुखवा यार, चिताई ना पड़ता है, कौना आई खड़ा है आए के। अरे बनवारी मियाँ, इतना जल्दी कैसे भूल गए भाई बनवारी मियाँ अपने अब्दुल चच्चा को? लगता है बदल गए हो मियाँ, अब पहचान नहीं रहे हो हमको। अरे, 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 अब्दुल चच्चा, सलाम, सलाम। सुखवा, उठ, उठ सुखवा, चल खड़ा हो पहले, चच्चा के बैठे दे। उठ सारे, सार खड़ा रहा होता है। चच्चा आवा, आवा, बैठा यार, कहाँ रहा अबे तक? कब आया? खड़ा होता है सुखवा, मारी सारे दो तीन लात। खड़ा हो जल्दी। अरे बनवारी भैया, सलाम, सलाम। सब खैरियत है ना? का हाल चाल है भाई, बतावा का हाल है? अरे अब्दुल चच्चा, सलाम, सलाम, हम सुखेलाल। अरे भुलाया जिन चच्चा हमहू का, हमहू वही बनवारी भैया के साथे। सलाम। अरे सुखे भाई, सलाम, सलाम। अरे सुखे भाई, मैं किसी को नहीं भूला हूँ। मुझे सब याद है, सब याद है। सुखेलाल, वही जो गुल्ली डंडा खेला करते थे तुम। अरे सब याद है भाई। बनवारी को हम खिलाते थे, घुड़ैया बैठा के घुमाते थे। अरे ऐसे कैसे भूल जाएंगे भाई? अरे चच्चा, ओका छोड़ा यार, आ पहिले ई बतावा, आ कब आया बम्बई से? आ कुछ लाए हा कि नाय हमरे सब बिना? आ चुल्लुक नहीं, आ बनाओ दुई कप स्पेशल चाय एकदम, आ ये स्पेशल बनाए अदरक इलायची डाल के, आ अब्दुल चच्चा है हाँ। अरे बनवारी भैया, हमरे सबके साथे नाइंसाफी जिन करा यार। चार कप बनोगे कि हमहू से तो ही। अरे हम पुत्तीलाल, चार कप बनवावा कि हम बढ़िया मलाई डाल के, पानी थोड़ के, दूध झोंक के, मलाई मार के, शक्कर डाल के, अब बनोगे कि यार हमका छोड़ देता है, अपने बचपन के मित्र का छोड़ देता है यार, बनवारी भैया यार। अरे बनवारी बेटवा, छोड़ा एका सब यार, अब पहले आवा काम के बात कीन जाए। अब बात दरअसल ऐसे है कि आए ही बेटवा तोका हम न्योता दे, न्योता। यार भैया, आज शाम की हमरे खिया चिकन मुर्गा का पार्टी है। तोहका सुखेलाल का, पुत्तीलाल का सब आवे का भाई। ठीक है, हम भाई चिकन के हम मुर्गा कटे एकदम देसी वाला। अरे, अरे, चच्चा, चच्चा, केथा का पार्टी रखे यहाँ यार? मुर्गा के? यार, हम तो वही भगत यार, कैसे खाब मुर्गा? जैसे करा, एहन बिना बनवावा मुर्गा, हमरे बिना बनवा देता यार, कोहड़ा के सब्जी, माठा पूड़ी, दबा के खा लीन जात यार की। तू से भाई ओका खा, हमका एका व्यवस्था करा देता यार। हाँ यार, कहाँ भगत आदमी है भाई, मुर्गा खाब यार हम। चच्चा यार, कौनो जुगाड़ लगावा यार। अरे बनवारी बेटवा, अरे बनवारी बेटवा, तोहरे बिना यार कोहड़ा के सब्जी, पूड़ी कचौड़ी सब बनवाए के रखवा दीब यार। ठीक है। अरे चला ठीक है, सुखे हरे तो रहिए, सुखवा पुत्ती ललवा मुर्गा वाली पार्टी में रहे। अरे हाँ हाँ चच्चा, काहे ना, काहे ना रहिहैं सारेन। चच्चा, तइके हमर सुनबे, कहत ही यार तइके पुड़िया खाए के बाद तइके उहू के व्यवस्था रहे। तइके चखना उखना के व्यवस्था करावा यार, बम्बई से कमाए का है। देखा भाई, हमका तो चाहिए आज, आज हम दारू पियब पक्का है। अरे बनवारी भैया, हाँ हाँ हाँ, सही कहा, एक नंबर, हाँ, एक नंबर के बात करे हा। मन कहत है बनवारी भैया तोका हम गले लगा ली। चच्चा, एकर व्यवस्था बिना भैया मुर्गा पार्टी अधूरी रहे। एकर तो व्यवस्था करावे के पड़े चच्चा, चाहे जहाँ से करावा। यार बनवारी भैया के बात है कि हाँ, एकर व्यवस्था करावा, प्लस में चखना रहे के चखना। अरे बनवारी बेटवा रे, चलो ठीक है, ठीक है, मंगा देब यार दुई बोतल। ठीक है, चलत ही बेटवा, फिर हम चलत ही सारी व्यवस्था करावे। शाम की आवत जा, शाम की सब जने के न्योता है, सबका लिया जा अपने ग्रुप में। अरे ठीक है चच्चा, ठीक है, ठीक है, सब जने पहुँच जाब एकदम समय से, 6 बजे पहुँच जाब की। हाँ ठीक है, कहत है सुखो के भेज दी सर, थोड़ा बहुत काम करा ले। ठीक है, हाँ चलो चलो ठीक है, 6 बजे पहुँच जाब, 6 बजे हम से एकदम टाइम पे पहुँच जाब। यार भैया यार, मिल गवा, मिल गवा, आखिर में हमका न्योतो मिल गया। चलत ही सारे के खाब, कोहड़ा के पूड़ी, सब्जी, माठा, चीनी, सारे के दबाए के खाब की। चल सुखवा, सुखवा चल, पहले नहाई धोई जाए, नहाई धोई के तैयार होके चच्चा किहाँ पहुँच जावा जाए की। चल चल, पुत्ती ललवा, जा यादव और छेदी काका सबका बता दे कि ये चच्चा, अब्दुल चच्चा किहाँ न्योता है मुर्गा का है, ठीक है। अरे बनवारी भैया, हेवा देखा यार, अबे तो मुर्गवा यह टहरत है यार। आहा, लागत है जल्दी आ गवा का। चलाओ, चलाओ, चली जा, लौट चला जाए, नहीं तो अब्दुल चच्चा कहिहैं, ये सारे न्योता लखत रहे। चलाओ भैया, चली जा, लौट चला जाए। का कहत है, कि ना पुत्ती ललवा? बेइज्जती हुई है यार, बनवारी भैया यार, समझा करा। चलाओ, लौट चली। अरे यार, ई पालतू है कि? एका जियाए हुइहैं, एका थोड़ी कटिहैं। तू चुपचाप खड़ा रहा बस। रुका, अब्दुल चच्चा के बुलावत ही, चलावा, अब्दुल चच्चा के डायरेक्ट घरे में चला जाए की। हाँ, चलावा। हाँ, अब्दुल चच्चा, अरे आइ गई हो हमसे। हाँ, आवत ही, घर में आवत ही। ठीक है, या देखा तहार मुर्गा भागत है। एका पकड़ लेना है तो सारे कौनो काट जइहैं। हाँ, पकड़ा एका जल्दी। हाँ, आवत ही। सुखवा उठा ले चल, उठा ले चल अब्दुल चच्चा के मुर्गा तई। अरे ले, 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 भागिन, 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 ले, ले, मुर्गा, मुर्गा, ले, दाना ले ले, दाना ले ले, मुर्गा, रुक जा, रुक जा, भागिन, भागिन, बनवारी भैया यार, ई तो भागत है यार, रुक जा, रुक जा, भागिन, भागिन, नहीं तो बहुत मारब, रुक जा। अरे सुखवा, सुखवा, दौड़ा के पकड़, दौड़ा के पकड़, नहीं तो भाग जे, भाग जे, जल्दी दौड़ा के पकड़, पकड़ सारे, पकड़, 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 वाह, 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 कुड़ुक, कुड़ुक बोलता है, पकड़, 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 पकड़। अरे भैया यार, वाह देखा, वाह भाग गवा उ अपने घरे में। अब का पकड़ी कटहर, वाह देखा भाग गवा उ। चलावा चच्चा घरे में चली यार, मुर्गा मुर्गी छोड़ा, चलावा चली जाए घरे में की। कहो चच्चा, एक बात पूछी, बुरा जिन माने, कहत ही यार, ई कहाँ से ठेलत हा यार इतनी रुपया? सारे के हियाँ दिन रात मेहनत करे के बाद इतना ना बटोर पावत ही यार। हम कहाँ से ठेलत हा भाई? देखत हा, जौन घर बनवाए हा यार, एकदम सार हवेली है। हाल का फर्श है यार, टाइल्स लगवाए हा यार। अरे राम हो, चच्चा यार एकदम जमा दीन हा यार। कहाँ से ठेलत हा भाई? अरे बनवारी बेटवा, चला आवा, चला आवा, खावा पिया जाए यार। अब बहुत समय हो गया मियाँ, सुखे मियाँ, चलो बैठो भाई, निकलवाया जाए भोजन, मुर्गा, कौन कौन खाएगा मुर्गा? बनवारी तुम्हारी तो पूरा पूरी कचौड़ी तैयार है, माठा सब तैयार है। चलो बैठो, छोड़ो इन सब बातों को, सब मेहनत किया जा रहा है। चलो, चलो बैठो भाई, देर मत करो। अरे उहे तो चच्चा, चला आवा बनवारी भैया, दूसरे के घर इतना न झांके के चाही। ठीक है, चला आवा खाए पी के हम तू चला जाए की, का दूसरे के घर झांकत हा। चला छोड़ा, हाँ चच्चा निकलवावा, निकलवावा हमसे या बैठत ही, हियाँ बैठ जात ही। लावा, लावा दुई मुर्गा चाही खड़ा एकदम, लावा जल्दी लावा। अरे सलीम बेटा, कह रहा हूँ खाना निकलो, खाना निकलो, बनवारी लोग आ चुके हैं, निकलो, दो जगह भेजो मुर्गा और बनवारी जी को भेजो माठा पूरी, जल्दी भेजो भाई, देर मत करो, जल्दी लाओ। अरे बनवारी, कह रहा हूँ यार थोड़ा चेक कर लो, देखो कैसे बना है मुर्गा, बस थोड़ा सा खा लो बस, ज्यादा मत खाना, थोड़ा सा खा लो, चेक करके बता दो कैसे बना है, खाना मत। अरे नहीं चच्चा नहीं, अरे चेक कइ ले तो ऐसी बढ़िया हम खाई नहीं पूरा, अब खाब छोड़ दी नहीं यार, पहिले खाए लेत रहे लेकिन अब पंडित बन गए ही की, भगत बन गई यार, मुर्गा उर्गा थोड़े खात ही। ये का सुखवा का दे जा नहीं, सार खाइ गए तीन चार मुर्गा खड़ा, अक्खा सार मुर्गा खाइ गए। ये का दे जितना देख होए। अरे बनवारी भैया, हम तो कहते यार, 10 मिनट बिना कैमरवा बंद कराए देत्या। ठीक है, नहीं तो सब भैया हरे खूब देख देख हँसिहैं, अब मजा लिहैं कि देखा कैसे सारे दलिद्रन खान खात हैं। 10 मिनट बंद करा दे, 10 मिनट बाद फिर शुरू किया कराया। ठीक है बनवारी भैया, बंद कराओ, कैमरा मैन, आवा तुहूँ खाइ ल्या, खाइ ल्या तुहूँ, तो वोकरे बाद शुरू कीन जाई। और भैया एक चीज और आप सबसे कहे का है, अरे भैया जौन आपन एकवा चैनल है कॉमेडी काका हिंदी वाला, अरे लागत है ओका भुला गया का? जाके भैया देखा ओका, चैनल सब्सक्राइब करा, उहू पे मजेदार रोज वीडियो आवत है भैया, तगड़ी तगड़ी मजेदार कॉमेडी वीडियो। जाके भैया ओका जरूर सब्सक्राइब कर ले, सपोर्ट करे हमका, आगे और ऐसे जाई ताकि और अच्छा कॉमेडी वीडियो बनाई आप सब बिना। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत। दूसरा चैनल भैया जरूर देखें, सब्सक्राइब करें।